ये जान ला, आज ओके बर्थडे है यार, हम कहे चली विश के आई, और तो और ओकरे घर केउ हइयो ना है ना यार, ओसे मिलू लेबे यार। और त्रिलोकी भैया, रिसियाया जिन यार, बुरा जिन माना यार, अब गलती होइ गई। तू फालतू ना बोल रे। ये कहाँ गया पहले, हैं? ये कहाँ? साफ साफ बताओ, लड़की के यहाँ कब से चक्कर चलता है? बाबू, चक्कर ना चलता, तोसे सही बताई, स्कूल में हमरे पढ़त है और हमारा दोस्त ही आटे। दोस्त ही आटे, दोस्त। आवत है चोपड़ा जिन, लइके आवत है तोरन बिना। आना ला बाबू, स्कूल से फोन आया, बतला ले। का बा, कोनो बात बा का? अरे बतला ले। हेलो, हाँ गुरुजी। तुम्हारा लड़का स्कूल में सबका रिकॉर्ड तोड़ दिया है। रखा गुरुजी, हम बतला लेते अपने बेटवा से। ठीक है, ठीक है। नाती, हियाँ तो सब सामान तोड़त फाड़ लगाए रहा तू, और स्कूल में तोड़ फाड़ लगाए बाटू। काहे न नौजी तो बंद होती है? अरे बाबू, तोरे सुने में गलती होइ गया, हमका लागत है, वो कह रिकॉर्ड तोड़ देता है। हाँ, तो काहे तोड़त गया तू? कंप्लेन हमका सुने के मिले? हैं? ई बिना तो पढ़ावत लिखावत है? हैं? हैं? बोल। अरे बाबू, तू समझत ना है ना यार, हमारा का मतलब हाँ, समझता ना ना। बुढ़ा ऐसन का है ना, तोका पैदा के कितना बड़ा कर दिन, हम समझबे ना करी कुछ। अरे यार, हमारा का मतलब है कि जो नाटे ना, हम पढ़े में सबसे आगे है। नाती, का करे आगे पढ़ा जात हो? सबके बीच में बैठ के ना पढ़ सकत तू? हाँ? अरे यार बाबू, तू ना समझ पाउबे यार, दिमाग खराब करता, फालतू में मारता है। मतलब हम समझ ना पाउबा? अरे यार बाबू, कहे के मतलब ना, हम पढ़े में बहुत ठीक है, मतलब स्कूल भरे में फर्स्ट आए ही। फर्स्ट आए बेटवा? हाँ, मारता, साँट के बहा देता। अरे तो गुरुजी के बताए देता कि हमरे बाबू पढ़े लिखे ना आया, देसी भाषा में बतउतेन, वो तो कहेन सबका तोड़ दे यार रिकॉर्ड का हुआ। हाँ, उहे मतलब नंबर 1 आई है पूरे स्कूले में। चला ठीक है बेटवा, गलती होइ जाए, रिसिया जिन ना। ना, ऐसे कह साँट देता, जब देखा तब रिसियाई न बतावता। ना बेटवा, जा पढ़ा तू, जा, जा और पढ़ा, जा। हाँ, चलब यार, टाइम से बताए द्या बस तू। ठीक है। ए भाई, ए। का बा हो? कहो, पैसो कहाँ पाया हो इतना? अरे यार, ऐसे पूछा जैसे गिरा रहा न हो कतौ पाए है। भाई यार, जौने दुकानी पे काम करत रहे ना, हाँ। आज मालिक तनिक बोल देहन, मूड होइ गया हमारा एकदम खराब। हम कहे, एक काम कर, हमारा तुरंत हिसाब करा जितना बना हो। हाँ। हिसाब लाई लेन, काम छोड़ दीन। कहो? हाँ। सही करा। अब का करो पैसो के फिर? अरे यार, लइया अब घूर खा लिया, फेंक दे। अरे यार, हम कहते पैसा आटे। हाँ। अब चलता ही बढ़िया से किस समोसा की दुकान खोलब। हाँ। ओकरे बाद मालिक बन जाब। क्योंकि चार बात सुनब ना, जौन बिकाए उ हमार आटे। बढ़िया पैसा कमाए के अमीरो बन सकत है। कुछ तो जुगाड़ करे के पड़ी। हाँ, तो ये भाई, एक चीज का यार, ये मनबे ना हमारे बात। का भैया, का ना मानब, बतउब्या पहले। रहा तो, जब मनबे न करबे त का मतलब है बताएं। अरे तू बतावा यार। अरे भैया, ऐसे तो सब कहत हैं यार बतावा, लेकिन बताए के बदवा ना मुकर जात हैं। नहीं मानब यार, हम मानब, कसम खाए के कहत ही, मानब तो है। हमारे कसम ना खा। तो? हाँ, तो वही बताई कौन बात ये है? हाँ। हम तो कहत ही, एक ही खरीदा लॉटरी टिकट बढ़िया से, हैं? हाँ। और का होगा थी, करोड़पति बन जाबे। हाँ। फिर चाहे का होई, शोरूम खोल्या, चाहे दुकान खोल्या, तोहरे ऊपर रही। ना है यार, कितना 5000 है ये यार, अभी तो यार। ए, 5000 के मिलबे करे टिकट हुआ। अरे, 5000 के मिले तो यार भैया, हम टिकट ले लेब, कौनो जरूरी है हम करोड़पति बनब यार? अरे यार, हुन चांस मिलत है, एक दांग मौका मिलत है। हाँ। बात तो तू सही कहत है गुरु, 5000 के अगर हम 1 करोड़ कइ ले जाबे। तो ओसी सोचा, समोसे की दुकान ओसी ना दसन ठी खोल लेबे, अगर शोरूम खोलबे, दू ठी खोल लेबे। नहीं, बात सही कहता गुरु, एक काम करा, चला हमका तू टिकट देवावा। चला। चला। केस तू कामे सब अहिने चलावत बाट्या? कौन काम? अरे जौन कमो करे जात है और कौन काम? काम साम आज से हम छोड़ देनी, समझत या कि नाहीं? मालिक से जौना हिसाब लइ लीन। पैसवा? पैसवा, पैसवा जगह से लगाए दीन। हम कहे जौन हिसाब पाओ तो एका तुरंत जगह से लगाए दी कि ये आगे चल के काम दे। ऐसे कौन जगह लगा दे बेटा जौन तोको काम दे? अरे तोहका पगला, वो लॉटरी के टिकट खरीद लीन। 5000 रुपये खट से। 5000 के तू लॉटरी के टिकट खरीद ले आए? और का, अब देखा, जैसे 5000 के लॉटरी के टिकट खरीदे ही, करोड़पति वाली, अगर नंबर खुल गवा तो जान ला करोड़पति भए, फिर चाहे जेतना कहबू ओतना तोहका गहना गीठी और रुपया पैसा सब गांजा एकदम हाजो हाज। बड़े बड़े हार गेन गधइये कइस केतना पानी, उहे निहता बा। ऐसे सब करोड़पति बने लागे ना, तो जे रोडपति बा, उ करोड़पति बन जाए। आज ये दुनिया में कोई गरीब रही न जाए। अरे, हम कहत ही गरीब वाली बात ना, सोच आपे बड़ी रखे के चाही। सोच या हमार 5000 फंसाए, जौने दिन करोड़पति बने, वही दिन देखा पूरा गांव के हिलाए दे। हमहू सोचत हमका सोने क हार मिल जाए, का मिल जात बाटे? आ, काहे ना मिले? परिश्रम करबू त काहे ना मिले भाई? हाँ, तो का करी बतावा? आए, ओकरे लिए जौना कमा धमा, पैसा इकट्ठा करत खरीद ले। कमा धमा के पैसा इकट्ठा के खरीद ली ना। हाँ। तो उहे पैसवा लावे होते घरे काम ना दे। ओकर सर्च के आए बाटे, ता दिमाग ज्यादा खराब होइ गए बा, तू अपने मन के ज्यादा होइ गए बाटे। जा, चोम्बर के पैसा लेके आवा। अरे, अबहीं अब न लौटे, उ चला गा पैसा। कहाँ चला गा? अरे, जहाँ से लॉटरी के टिकट वाली नौका दई दी। उ लॉटरी वाले खिया तू जा, चला जा, ठीक बा? अब हमरे घरे रहे जरूरत ना बा। का करे, ओकरे खिया जाए के रही? अब बाई चांस लॉटरी ना निकलिस तो का करबे फिर? अरे, तोहार सोचे पहले छोट याद का निकले। आदमी कहत ही मेहरारू घर के लक्ष्मी होती, तू लक्ष्मी का राक्षस बन जाती है। अरे, तोहका कहे के चाहिए, हाँ के जान सुफल होइ जाए। हाँ, आज से ना, 5 साल से हाँ में हाँ मिलाओ चली आवत है यहाँ, ठीक बा? मड़ई मड़हिन रह गए बाटे, महल ना बनवा दे बाटे, जो ना चली तोरे हाँ में हाँ मिलाई हम। नहीं तो महल बने, अब टेंशन जिन ला, महल बने, बहुत जल्दी महल बने अब। तोसे ना बात करे बेकार बाटे, ठीक बा? करबे अपने मने के काम। 5000 रुपया गंवा के चला आए बाटेन। ई त्रिलोकिया सही सही ना अमीर हुई गया। एका हम दिमाग दे रहे लॉटरी वाला, साला 5000 में अगर करोड़पति हुई जैती, सबसे आगे सही सही ना निकल गए होए। तब से साला दिखातो नहीं है। अगर ये अमीर होई गया, तब तो लफड़ा होई गया। का भा? का भा भाई, बतावा? अरे यार, जौन लॉटरी टिकट यार तू खरीदवा देहा यार, निकलबे ना है भाई। काहे हंसत हो तू? हमका पता रहा ने, ना निकले। तो जब तोका पता रहा ने तो यार हमारे यार टिकट काहे खरीदवाया फिर? है 5000 रुपये के यार चूना लगवा द्या, कोई बढ़िया दुकान करे होई तो अच्छे से यार हम कमाई थे यार। भले गए, भले गए। अरे तो एक बात तू ना जानता है। कहाँ भैया? हाँ बतावा। जौन तो है गर्लफ्रेंड वो। चुप रहा, बता देत ही। वो गर्लफ्रेंड के याद ना दिलाए, बता देत ही। इतना का होगा थे दिन से भूला ही, अगर याद दिलाए का फिर दुख हरियर कह देता हमें। अरे तो हरियर हो वाली बात ही नहीं है यार। अब देखा गर्लफ्रेंड तो है रही तो यार हरियर फिर जनता या हो है ये। के गर्लफ्रेंड रही से समझा, अब याद नहीं ले, फालतू के नाम न ले, बस जाने ठिकाई ना, नहीं तो। अरे पूरी बतिया तो सुनबे। तोहार गर्लफ्रेंडवा तोहका छोड़ के ना तोरे दुश्मनवा से फंसी। अब मजा आए ना, एक नंबर के जान ला काम करे है गुरु तोहरे साथे उ। समझता है कि ना? सारे जिस तरह तू बाटे एकदम ना रद्दी से रद्दी, गांव के भला ना सोचते है। मारे पूरा 5000 रुपया हमार डुबवाए दे है। ये ज्यादा ना बोला, बता देते हैं, ठिकाए ना। साला मूड खराब कर दिस, 5000 रुपया ले जाए फंसवा दिस। का थे भैया? का भैया? हाँ तो यार, त्रिलोकी घर कहाँ बाटे? अरे यार भैया, जानता है यार, उनके बहिन हमरे साथे पढ़त है भाई। ये जान ला, आज ओके बर्थडे है यार, हम कहे चली विश के आई, और तो और ओकरे घर के हइयो ना है ना यार, ओसे मिलू लेबे यार। और त्रिलोकी भैया, यार, पूरा दिन मारना यार, अब गलती हुई है। तू फालतू ना बोल रे, तू कहाँ जाता है साले, हैं? तू कहाँ जाता है? का बा भैया? अरे, ई साला हमरे बहिने से बतलात है, हैं? अरे भैया, ऊ वाला बतलाब ना कहते हैं। पहले गाड़ी खड़ी कर। अरे भैया। गाड़ी खड़ी कर तो बस बताई। चल, उतर। No, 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 no. तू गाड़िया पकड़ा, इनका हम लतिया अरे यार, भैया, तू समझत ना है ना यार। का समझे? अरे यार, सुन बे। हमहिन से आए के हमरे बहिनी का एड्रेस तू पूछत है, हैं? अरे यार, हमार कहे क मतलब भैया ना, ऊ वाला ना जो समझता पतला वाला। अरे, एक अच्छा दोस्त है, मतलब पढ़े लिखे में, मतलब हमार साथ देत ही, हम उनके साथ देत ही। अच्छा। बियाहे वाला ना कहते बतलाब। अरे साले, तू हमरे बहनी से बतलाना कैसे? अब मतलब ओसे दोस्ती काहे तू बनाया है? अरे यार भैया, पढ़े में ठीक ठाक रही ही भी ना। पढ़े में ठीक ठाक रही? हाँ, हमका ना आवत रहे, हम कहे इन्हीं के पीछे लग जाब तो हमरो बेड़ा पार है। पीछे लगा। अरे भैया, पढ़ाई माने मतलब ABCD ये सब जाने में। ससुर के नाती दिमाग तो खराब है। एक काम कर, हियाँ से भाग। हाँ, अब भैया गाड़ी ना मिले, भाग चल, भाग। अरे नहीं भैया, दे भाग। गड़िया दे दे यार, बाबू हमरे बहुत मरिहैं। दिमाग खराब कर रख दे यार। ये तो है साले दे ही भाई पिछवाड़े। का हो? ये पढ़ावत अपने बहिनी के? हैं? अब देखा, फालतू बोला ना, मूड हमारा ना खराब करे, बता देते ही। 5000 रुपये के बात छोड़ा ओका, अपने बहिनी के देखा यार, उस तरह बहुत गौर का वही गला बतावत है कि भैया तोहार घरे वाली ऐसा, तोहार बेटवा ऐसा, बिटिया ऐसा, आपे बहिन देखा पहिले अब। हम कहते ही मूड ना खराब करा, ऐसन खराब करे आ मूड, भाई मार मूड़ देबे, फिर जाबे रिपोर्ट सिपोर्ट लिखौबे बस। कितना मरबे, मरते नहीं, पूरा गाँव के पता चले भैया। ए यार, पूरे गाँव के ना पता यार, ढिंढोरा पीटे कौनो मतलब है ना, हमार तो यार दोस्ती नहीं है यार। ले, 5000 भले यार तूड़ा यार, हाथ मारा। चलो, ई ठीक बात है। लीक ना करे कतो। ठीक है। हाँ, जा। साला ये खापत हटी नहीं रहते, कहीं आई फाट पड़त। कहाँ बाटेन? अरे, ए लौंडी! हियाँ पहले, हियाँ, हियाँ। ससुर के नाती। स्कूल में टॉपर आया, बतावत रहो। का बा बाबू? करे, कौनो लड़की के फोन आवता है। है ये स्कूल के मैडम जी हैं। मैडम जी हैं? मैडम जी हैं यहाँ? मैडम जी हैं? साले नहीं क्या? का कहत यहाँ? का कहत यहाँ? कहीं I love you हमका। अरे तो ताए बजिए उनका नीक लाग गए होई ना। नीक लाग को साले, कहे जा तू लौंडिया कर, बताओ, बताओ, का करत है, बोल। अरे यार बाबू, तू बिना जाने समझे तबही ठोक दे रे भाई। ना, हमका पता ना है तू। हम कुछ देर तो बोलबे ना, अबे चुप रहे काने के लगाए के, एकदम हेलो बोल के। और आवाज हमारा तो कंफ्यूज हो गई ना, इतने हमसे बतला लागी। मैडम जी होती बतलाती। अरे तो मैडम जी, अरे बधाई दे बिना जोन टॉप आई होता, बिना जोन अब फोन करे रही हुई है। बधाई दे हमका साले, पढ़ावत क्या तू, हाँ? पढ़ावत क्या? हम पढ़े ना, मतलब जोन तू कहो मान लेबे, हाँ? का बताई बाबू, तोरे विश्वासे न होए। साफ साफ बताओ, लड़की के यहाँ कब से चक्कर चलता है? बाबू, चक्कर ना चलता, तोसे सही बताई, स्कूल में हमरे पढ़त है और हमारा दोस्त ही अटे। दोस्त ही अटे, दोस्त ही अटे। अब एमे कौन मारे वाली बात है? कमाम ना शुरू कियो, पहले लौंडिया ही पहले शुरू कर दूं, हाँ? अरे यार, उ वाली ना, तो सबका गंदी सोच रहा था। बता लग, लड़की लड़का दोस्त ना हो सकते? कैसे हो सकती दोस्त, बतावा? लड़का लड़का दोस्त होती, लड़की लड़की सखी होती, एमे दोस्त कहाँ लड़की लड़का भाई? अरे यार, जब पढ़े में ठीक रही, हम कहे, हम जोन अटे, आज वही की वजह से टॉपर आई ही हम। टॉपर आए बाटू ससुर के नाती। हाँ, ये तो सबका सोच जोन रहत ना। अब ये सब चक्कर छोड़ देना, लतियाऊ को का। हाँ, ठीक है, चला। हम तो लगते ससुर के नाती पढ़ लिख ले ढंग से, बियाह शादी करा दी अच्छे से। राज आपकी फेल हो जाए तो पता लागे, वह पढ़ावत रही जोन पास भरे। ठीक है। ज्यादा बहाना हमका ना बताया। बहाना नहीं, सब बतावत है तोहका। साले नालायक, मोबाइलियो धरवा ले तो ज्यादा दिमाग खराब हो।